है, लेकिन जौन कमवा ठाने हन तौन कई का मानब। अब रुका वाली पन से नाई हन सतीश। त चलो, ए हमारे भैया, तोहरे ऊपर हम भरोसा किए हन, काहे जानत हो? काहे किया हो हमरे ऊपर भरोसा? आय, बताई दियो, अब जान जाई हमहू। सतीश तोहार नाव बाटे, सत्य, सत्य का प्रतीक हौ तू। यही के नाते, यही के नाते तोहरे ऊपर हम भरोसा किया बाटेन। चला अब अपनी गड़िया स्टार्ट करो, हम बैठावो। हाँ, चालू करो भैया, चालू मोटरसाइकिलिया। अच्छा, हमें तो मालूमे नाई रहा कि हम सत्य के प्रतीक होई। चला नीक किहू तू हमें बताई दिहू। ये दखिनहा, अभी तोहारी हम उम्मीद जल्दिए तोड़े वाला बाटेन। का बोले है भैया, का बोले है? आ? कुछ नाई हम बोले बाटेन, तुहें ढेर सुनाई गा होई। हम बस एतना कही थी, जवन करे तू निकरी हो, अम्मा कामयाब हो, कामयाब। और हमारी कौनो कहे चीज का मतलब नाई रहा। ये सारे मुनीराम, अगर तुहें हम बोलाइबी ना तो तोहारी पतुआ भागी जाई, भागी। पता नाई का खुसुर पुसुर बतुआत है, हम सुनी नाई पाईती है दादा। अगर सुनी तो जाए के मुनीराम के बताई, वैसा भले नाई सुनी पाईती है हम। हाँ, वैसे बुढ़ाई गा हन, कनवा हमार होई गा है कमजोरी। भले नाई हम सुनी पाइत, लेकिन बीरेंद्र के घर खराबी नाई होई दियबै। जाइत बाटा ही लगता मुनीराम का बोला के लाइत है। जौन मुनीराम कहत फिरत हैं गौवा भर में हमरे पतोहियन से नीक के पतोह नाई, हीरा ही हमार पतोहिया। आज उन्हें देखाई देब उनका पतोहिया हीरा हुए या जीरा हुए। का रे ललकनी, हमन का देखत है का? देखत है हमन का? हमन के वरिया हथवा किया बाटा हथवा। अरे भले तोहरे वरिया हथवा किया बड़की जीजी, हमरे वरिया किया है। कौनो जरूरी थोड़ी ना कि हमन का देखत है। हमन का नाई देखत वखत जानी, हमरे आड़े हने आड़े। अच्छा, अरे जौनी मेर कहत है हमन के वरिया किहिस, हमें लाग कि दखिनहा के इशारा करत है, इशारा कि देखत तोहरे पिछवा के ठाड़ी है। देरी लग गए रहा। राम दे हमारी करेजवा धक धक, धक धक, धक धक, धक धक करत है। का दखिनहा, अपने साथे केहू के लायू नाई, अपने छोटके लड़कऊ के नाई लेके आ बाटी? नाही भैया, नाही लेके आयनी। अब अपने नंद का दौरान जेठानी का केहू के बताए के नाही आए हन। दोनों हमरे जेठानी राह रोके रही, लेकिन हम उनके लगन के बतायन नाही। हमारे बूढ़ा, हमार नंद सब राह रोकती रहा। अरे हमार नंदिया तो पचरा गावती रही, पचरा। तुहाँ एतना भरोसा बाटे हमरे ऊपर, आ? आय हो दखिनहा, अगर ई तोहार हम जेवर गहना छोरि ली, अहीं से भागी जाई, तब का होई? का बात करत हो भैया? खाली जेवरा गहना ना छोरी, तुहूँ के मार दी जानी से, और हम भागी जाई, तब का होई? बतावा, तू गलत आदमी पे नाई भरोसा कर ली बाटियो। ई त दहिजरा के पुतवा मारे का धमकी दियत है ललकनी। सुनत है ना? सुनत बाटे ना रे ललकनी कि हम ज्यादा सुनीती है? नाई बड़की जीजी, हमहू के सुनाने बाटा, कहता तुहे मार के भाग जाई, त का करबू? एक नाते हम दौरी दौरी नाच नाच 100 मर्तबा कह चुके होबे तोहरे लोगन के कि ऐसे ऐरू गैरू नत्थू खैरू पे भरोसा ना करा करो, लेकिन तोहरे लोग हमारी के नहीं सुनती हो। अरे हम गैर जवन समझती ही। अब देखा, अगर आज हमरे इनका पीछा करत करत यहाँ तक ना पहुँची होते नी, तब का होता है? हाँ, इन्हा अगर मारे का पलाना किए होता तो यही मारी के भागी जाते लूट के इन्हा। चलो भैया, बैठा हो, बैठा हो, अपन चालू करो मोटरसाइकिल, यही हमहू बैठ जाई। अच्छा, तनिक देखी तोहर कंगनवा कौन मेर देखाती है। ए भैया, कंगनवा देख का, का करबाऊ? आय, कंगनवा हम रखे हैं, यानी जब हमें जरूरत पड़ी तब निकारबे, तुहे देखा हम का करब? ई भैया, भैया कहती है, मतलब कि जौन हमरे सोचत रहे ना, ऐसन कौनो बात ही नहीं है। कहूँ जाए के प्लानिंग की है ही, बस एतना तो जानी का यानी। हाँ? गोहूँ वहूँ त बोई उठा बाटे, जामे गए। अब देखा यार, सिंचहू के दिन आई, अब सिंचहू के परी दू चार दिन में। सींचे के बाद खाद बोवाऊ, खाद बोवे के बाद अब यार लाही तैयार होइ जाई, लाही काटऊ। बड़ा काम रहत है मनइन का, बड़ा काम रहत है। जे बम्बई शहरवा में रहत है, वनही के नीक है। कमाओ खाली, खाओ खाली, और कुछ नहीं। गाँवन का मनइन का का करे के रहत है? गोहूँ बोवा, गन्ना बोवा, गोहूँ काटो, धान काटो, धान बोवा, बैठावा। अरे एतना एतना काम की का बताई। लहसुन, पियाज, धनिया, आलू, कुल बोवे बैठावे के परत बाटे। यही के नाता कहित बाटे बहिनी लोग, भैया लोग, यही गाँवे में रही के हम गोहूँ धान बोए काट के, गन्ना बोए के अपन जिंदगी काट लिहन। लेकिन वह लड़कन के अपने बम्बई पठाया हन, बड़ा होइ गया हन कमाए के नाते। अब एक एक जने थोड़ी ना रहे, चार ही जने रहे, चार जने। त सब जने बम्बई में जाए जाए चारी काम करत हैं। हाँ, लेकिन हमें अफसोस बाटे, बम्बई तो उनके लोगन के बिगाड़े बाटे। अगर ई ना अपने से दूर किए होतेन, बम्बई ना पठाए होतेन, तो एतना बिगड़ा ना होतेन हमार लड़के। जाए जाए बम्बई कमाई कहे रहन, कमाई कहे, लेकिन उनके लोग दिमाग ही अपन चलावे लागिन। उहो कामे काजे में ना, मेहरारू खोजे में मेहरारू। हैं? अरे भैया टिल्ठू, तोहरे जाड़ी नाई लागत ही का? आय, ऐसा तू घूमत ह सिवनवा में। तू एतना डेरात है कि तोहारी गहूँ आई का लिलगाह चरी जाई? आय, लिलगाह चरे केतना डेरात बाटे? लिलगाह चरे के नाहीं डेराइत है मुनीराम, हमारी गहूँ। अरे वनहू लोगनी का पेट भरत बाटे, लेकिन हमार कुल गहुआ बर्बाद कइ देथिन। एक तो दुइ ठो साँड़ छुटा है, वनहरवा आई का खात पियत है, ऊपर से लिलगहिया मारि का धौजी ढारिन। देखाई है, हम बतिये बदल दिहन तोहरी वजह से। ये हमरे टिल्ठू भैया, कवन बतिया तू बदल दिहव दादा? अरे दादा, तुहें हम एक ठो बात बतावे आए रहे, लेकिन तोहरे वजह से हम भुलाई गएन, भुलाए। अच्छा, मतलब कि तोहारी भुलाई के बिमरिया ठिकानी नाई। भली भई याद आई गा। अरे बिमरिया हमार ठिकाए या ना ठिकाए, लेकिन सबसे पहिले तू अपने पतोहिया के बचावो, नहीं तोहारी नाक कटाई का भागी जाई कोनो बेटहनन के साथ लइका। देखो, कायदे में रहबा त फायदे में रहबा टिल्ठू। हाँ, नाहीं त जौन लकड़ी घातन बाटे झुरानी का, अब्बा यहीं कौड़ा में तुहें भूज देब, अगर हमरे पतोहियन के बारे में गलत सलत बोले तो। हमारे पतोहिया पवित्र है, देवी है, देवी। अगर हमरे पतोहियन के बारे में कौनो अफवाह फैलायो गौवा भरिया में, तब फिर जान जायो जान, या तो तुही रहबो, या तो फिर हम ही रहबे। कही तो यहाँ जाड़े में बचका रहा, बचका नहीं, खोखी बहुत ज्यादा आई। या भैया, हम झूठ ही नाहीं बोली थी है। हाँ, तोहार पतोहिया जवन यहाँ एक ठो घुघटवा काढ़े रहती है, ऐसा ललहूँ ललहूँ सड़िया पहिने रहती है, गुलाबी गुलाबी, हम नाहीं देखा है ध्यान से, लेकिन वहाँ वो घुघटहिया, वह एक ठो लड़का के बोलाई और जंगलवा में, हमरे खेतवा के बजुइया में। अब खेते के बगली रहा तो हम दिया खेली हन, नहीं तुहें संदेश पहुँचाई न पौतन, तोहार पतोह भागी जाती, फुर्र हो जाती, फुर्र, जैसे चिरई उड़ी जाए। ये टिल्ठू, अब बहुत ज्यादा ही बोलत, हम तुहें पीट दिया भाई। ले सारिया, तुहें यकीन ही नाहीं होती है ना मुनीराम, तू अपने आप का का समझत है? तोहार पतोहिया कितनी पवित्र है, हाँ, कितनी नीक है, शरीफ सज्जनी है। तुहें अपने पतोहिया पे ना ऐसन लाछन लगाई पसंद ना है। चल हमरे साथे, चला तू देख लियाओ, तोहार पतोहिया कवन मेरी कह दिया, बिहा कुलक्षणी है। चला, चला, हमहू देखे चाहित अपने आँखी से। अगर हमरे पतोहिया का फसावत होबो, त फिर जानी जायो। इही लाठी लाठी तुहें हम आहर देब, भले जाड़ बाटे। इही ठंडी में तोहार हड्डी बोली चाँय चाँय। हम झूठ बोली त हम्मा कौआ काटा। हवा जौन तोहरे पीछवा मोटरसाइकिलिया खड़ा बाटा गड़िया, वैसा लाली लाली हम देखा हन मनइवा लइके आ बाटे। हाँ, चलो अपने आँखी त भरोसा करबा, हमरे बाती पे न करबा तौ। इतने जिद जब करत है तो देख लियो, लियो, इहे हुआ हमार कंगनवा ई है। अरे बहुत महंगा बाटा है, जब लिहे रही हमार बूढ़ा तबे 2 लाख कह रहा, आज घड़ी सोना इतना महंगा बाटा जानत हो, 1,30,000 प्लस सोना बाटा है आज के टाइम में। तो हमारी कंगनवा बहुत महंगा होई, बहुत महंगा। देखही में बहुत ठासु लागती है ये दखिनहा, बहुत ठासु लागती है। का दखिनहा, यहाँ आसपास केहू है तो नाई? नाई, केहू नाई है, दूरे बाटे ना, तो यहाँ केहू जल्दी आवत वावत ही नाई। तो काहे ऐसन तू पूछत है? चाहे केहू रहे, चाहे ना रहे, केहू से हमें कौन लेना देना है? अब अच्छी बात है, केहू नाई है, हमें जाए में आसानी रही। ई का करती हो सतीश, ई का करती हो? ई गेड़ासा काहे हमें तू देखावती हो? गेड़ासा देखाइती बाटे। हे दखिनहा, कान खोल के सुन लियो हमारी बात। जवन ई झाला पहिने हू काने मा, आ जवन ई माथा मा बिंदिया लगाई है, हार पहिने, निकाल के हमें दे दिया। जल्दी से हमें दे दिया। जितना रुपया तोहरे लगे है, हमें दे दिया निकाल के, नहीं जान जो काट देबे तू, हम काट देबे, हाँ। नहीं, हे सतीश, तू ऐसा थोड़ी ना हो सकती है। तू कितना नीक रहा पहिले। पहिला के बात ग भाड़ी मा, जानियो? अरे, जब पैसा कौड़ी मनइन के पास ही नाई बची, त चोरइये करी मनई डकवे डारी। हैं, पहिले देखत रहियो, हमरे लगे का से का रहा, नौकरी रहा, नौकरियो चला गए। अब बेरोजगार मनई जब होई गा बाटा, त चोरिये करी डकवे डारी, त चुपाई मारी का दई दियो, नहीं त फिर जानी जाई, तुहें मार देब जान से। देखा, तू हमें धोखा नहीं दे सकती हो। बड़ी उम्मीद से तोरे लगे आए रहन, यही उम्मीद पे कि हमें तू जहाँ जाई चाहती हो, वहाँ पहुँचाई देबो। जानती बाटा, हम कब्बो वहाँ गए नहीं हैं। हम अपने बड़की जीजी का, अपने ललका जीजी का, अपने बूढ़ा का, सबका धोखा दे के आहन, लेकिन उनका लोगन का उम्मीद पे खड़ी उतरा चाहित बाटे, उनका लोगन का खुशी दिया चाहित बाटे। आ तू हमें छले आ बाटे, छले तुहे लागत है, ऐसन हुआ देबे हम। तही जुरु कई पूत नहीं का हमरे दखिनाही का धमकी दियत है जीजी। एन्हा नहीं मालूम कि हमरे यहीं बाटे नी, ये का चिथरा चिथरा उड़ाई दिया पाए। दियती बाटियो कि नाई? पाँच तक गिना, पाँच तक। एक, दुई, कही दिया, हमरे सबर के एक ठो लिमिट बाटे। अगर लिमिट क्रॉस किहू त फिर जानी जाई। तीन, चार। अरे दादा हो दादा, हम त निहायता तोहरे पतोह पर शक किहन मुनीराम, ई त सारी चुअरी निकरा चुअरी। हाँ। पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। सारा उ नाही त। तुहैं का लागा? हाँ, का लागा तुहैं कि हमरा गिनती नाहीं आवत बाटे, हमरे पतोह गिनती सिखावे बैठा हौ तू? अब तू क्या हुआ? क्या हुआ तू? ये सरऊ, तू क्या हो, तू क्या हो करे बाटा, जौने पतोहिया धमकावत हौ, वही का यहाँ ससुर हुआ, ससुर, जान्यो? नीक किहा तू आइ गा बाट्यो, त ससुरी का पतोह का यक्के संघरी काटब, यक्के संघरी। तोहरे दुनो जने का बुढ़ऊ लगे, अय्या नहीं के बचाई आज, के बचाई बताई दियो तब। तोहरे लोगन का हम एक्स्ट्रा मारब, एक्स्ट्रा। हाँ, बढ़ती। काहे कि तोहरे लोग आए हो कबाब में हड्डी बना। तुहैं का लागत ही रहा, हमरे पतोहिया कैसे सुनसान जगह पे बलैबा और लूट लियाबा? जौन पैसा कौड़ी उ है ओकरे लगे बचा बाटे, लूट लियाबा, फुरवडी कहूँ का। तुहैं लागत है हमरे अकेले बाटे? जहाँ दखिनाही पतोहिया, वहीं मोटकी पतोहिया, वहीं ललकी पतोहिया। हिनी ही कहलू कान हिनी, जब अइहैं सामने त तहार आँख खुली का खुली रहि जाई। अच्छा, तोहार पतोहिया हमार रुआवा ना टेढ़ी कर पाई। हे बाबू, ए, ए सतीश के बाप, ए सतीश के बच्चे, एहरियन ताका त, ताका एहरियन, तू हमरा दखिनाही के आज लूटक प्लान किहे रह्या, तुहे हमरा इतने आसानी से जाई दिया बाय? अब के आई गा, केका आपन जनवा प्यारा नाहीं बाटा? तोहार मौत या बाटा, तोहार मौत। आज तुहे ऐसन जगह ही गोली मारब, ऐसन जगह ही गोली मारब कि डॉक्टर के देखावत शर्माबा तू। देखा, हम कहूँ डराइत नाहीं बाटे, ए बुढ़े, ए बुढ़े, दुनो जने के बार पाकि गा बाटे, हड्डी एकदम कमजोर होइ गा बाटे, एक बारी मसलब त हड्डी का चूरन बन जाई। त यही के नाते कहित है, पीछे लइ लो अपन कदम, पीछे। हाँ, तोहरे अपना पतोहिया से हम डराए वाली बाटेन, और नाही तोहरे बेटवानी से। जा तार बेटवे आके हमरे कपार पे सवार होइ जाए। कहा भैया, तू बिटिनी हो का? डराए वाली बाटेन? ऐसे तो मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया बोलती, हमरो पतोहिया ऐसे बोलती है। ए बुढ़ऊ, ज्यादा बोलत बाटे अब तू। अगर ढेर बोलबा त इहा गड़ासा ही नटिप तहरे मारब। आ नहीं तौ तुहैं का लागत हम मनई के मार नहीं पाइब? हिम्मत त कर सारे, तोरे इतना हिम्मत है त मारि के त देखाव, अब्बे देख चकना चूर यहीं होई जा। हाँ, चोर कहूँ का सारे। या जीजी, जीजी, आला में धोखा दी, धोखा दी, जीजी, धोखा दी। ए जीजी, अगर तोहार परमिशन होए जीजी, इजाजत होए तोहार, तो एका दाग दी, दाग दी जीजी, अगर ई हौ तो। मार दहिजरा पूत का, मार, मार एका सीना छल्ली छल्ली कइ दे। ए देखी नहीं तो टेंशन न ले, तोर जीजी अबहिन जिंदा हई। जीजी के तोरे होते हुए ना, केतनन का चोटी नहीं पहुँचा सकत, चाहे ललकी होए, चाहे दखिनाही। काहे नहीं मारत बाटे, मारते नहीं। कहूँ जैसे क्या गन वने लोड करत बाटा, बंदूक वंदूक लायो का बुढ़ऊ? संझा से हमें दागे का प्लानिंग किया बाटे। देखा बुढ़ऊ, तोहर खिलौना वाला बंदूक से हम डराए वाला नाहीं बाटे। ए दहिजरू के पूत के दमाद, AK-47 होए, जान्या? अगर एकर गोली तोहरे छाती में उतरा त छाती तोहरी फाड़ के निकरी। न दहिजरू के पूत, हमरे दखिनाही का कंगनवा दिया आ सरेंडर कइ दिया, सरेंडर। अब दुनो मेहरारू तोहरे दुनो जनी के हुआ कि तो हमें लागत ही रहा कि हइया ना है जंगलवा में, कि तो चारों वरियन से सब घेरी लिहिस हमें दादा। तुहैं का लागी, तू हमें ऐसा लूट के इतने आसानी से भाग सकत बाटा? नाही। ई सोनपुरवा गाँव है, सोनपुरवा हमारे गाँव है। तो यहाँ का मनई ना तुमसे 10 कदम आगे है। आज हमरा पतोहवा का लात मारे का जुल्म मा, और त और डकैती करे के जुल्म मा, लूटे पाटे का जुल्म मा। आज तुहैं पुलिसन से पिटवाइब, लेकिन पहिले हमरे पीटब। अरे दादा, दादा, ई गाँव के मेहरारू त बंदूक चलाई लेती हैं, हमारे गड़ासा निकल गए, निकल गया, का हुआ? यक्का उंगरी हिलावे का खाली काम है, अगर हिलाए ना उंगरी ना, दबोटन वही लागे, तुहारी जिंदगी दबोट उठी। अच्छा ठीक है बाटा, जौन तोहरे लोग कहबू तवन हम करब, हम सरेंडर करित बाटा, सरेंडर। लेकिन एक बात ही बताओ, तोहरे लोग का पुलिस अफसर हुआ? तोका का लागत बाटा? अरे जौनी मेर का धमकिया देती बाटू, पुलिस का नानी लागत हम, नानी तोहरे लोग। पुलिस के नानी का पता नहीं, लेकिन यहाँ तोहरे जवानी का माटी मिलाई, बहुत तोहरे अंदर गरम खून रियंगत बाटा ना। आज ठंडुआई के ना रखें त हमहू अपने घर का दूसरी पतोह नाई। हाँ, उहाँ लाल कली। आवा, आवा, एक ठू, आवा, हमरा पीछे पीछे चला आवा। कहेन लइ लियाओ, बैगवा लइ लियाओ, लेकिन तू लिहाव नाई, कहो कि अरे हम उठाई ना पइबे। देखा, हम दूनो लइका चलित बाटे, हमरे इतना जांगर है, खासी हमसे ढेर बड़ा नाई बाटे कि बुढ़ाई गया, बुढ़ाए तू। कहा मुनीराम, तू अपने पतोहिया से ना सवाल कियो, ना जवाब कियो कि का करत रह्यो, तोहरे यहाँ का करे खरती आए रह्यो। तुहें अपने पतोहियन पर इतना भरोसा बाटे? भरोसा? अरे कहा ना हाली, बड़ा भरोसा बाटे हम अपने पतोहियनी पे। हे, टिल्ठू, कहित है ना, मतभेद किहव ना हमरा पतोहियनी मा, अब हम चढ़ायव ना, चढ़ायव ना। तू चाहती हो कि हम चढ़ाई दियन है, आ इन्हें चार चूड़ी चढ़ावे के बाद घरे पठाई और घरे जाई के अपने पतोहियन का बखाना है। लेकिन हम दूसरन का चेहरा बहुत जल्दी पढ़ित बाटे, चाहे तू हुआ, चाहे हमार बिटिया हुआ, चाहे जेकर मना ते। हमार बिटियावा हमें हमेशा चढ़ावती रहती हैं कि जाके भौजैया के बाबूजी गरियावे, मारे, लेकिन हम ऐसा नाई करीती है। उ कुल त ठीक बाटे, लेकिन मुनीराम अपने पतोहियन से इतना त पूछे के चाही, उ मनइवा के संघरिया करिहैं का, वहीं काहे ओन्हरे रुकी, काहे रुकी, तोहरे साथे काहे नाई आइन? जा सरऊ, तू अपने बेटवन के घर खराब करत हो और कुछ नाई। ये टिल्ठू, तू आपन सोचव आपन, हमार ना दिया खाओ, जान्यो? अपने पतोहन के त संभारी ना पाउते हो, दूसरे के पतोहन के आए हो हाली चाली लिए। अब बैग एक ठो उठावे के कहि दिहन त जंगरा ना रहि गए। अब बोलत है कतर कतर, देखा बहिनी। अरे तू ही बतावा, जांगर होते तो लाठी लइके टेंघे टेंघे चलते न। जा ये मुनीराम, तू हयो। ई सारी जान का अनजान बनत बाटे। देखा दूनो चटिनिया खाली हमार जेवर गहना चोराए चोराए भागी हैं, दिमाग ही नाई चोराई हैं। जान्यो, ये टिल्ठू हम तुहें कहित बाटे, हमरे पतोहिया कितनी पवित्र हैं, तू नाई जान पइबो। हमरे बेटवन से लाख गुना नीक हमार पतोहिया हैं। ऐसन पतोह काहे के तू पइबो? वाह भैया वाह, कहत नाई बाटे, मनइन के मन मा लड्डू फूटती है, उहे लड्डुइया तोहरे मन मा रोज फूटती है रोज। अरे इतनी नीक पतोह जौन पइगा बाट्यो, इतना ना तारीफ ही करो, जानत नाई बाट्यो। एक ठू खुशी जवन होती है, मनई खाई जात बाटे। ढेर खुशी भी सेहत के लिए हानिकारक होत बाटे। इतना भरोसा ना करो अपने पतोहियन पे, नहीं तो भरोसा जहिया टूटी, वहिया तोहारी जिंदगी से डोर टूटी डोरी। बिलीव तो हम करब अपने पतोह पे, जितना हम मन कही उतना भरोसा करब। ऐसा ऐरू गैरू नथु खैरू के कहे अपने पतोहियन पर इल्जाम ही नहीं लगाइब। और हाँ, कहित है ठिलठू, ठिलठू नाई टिल्ठू, टिल्ठू नाम बाटे हमारी। अरे उहे ठिलठू, तब कहित है हमरे पतोहियन से दूरे रहो। ये सारिया, कबो हमार नउआ नीक लेत है, कबो बेकार लेत है। करे ते का चाहत है? का चाहित है? यह चाहित बाटे कि गांव भरे मा जाके हल्ला ना किहो। अगर ई कहूँ सुनी आवा कि हमार पतोहिए यस, हमार पतोहिए वस, तो जान जाबा टिल्ठू कि तू ही फैलाए हो अफवाह। हमें अफवाह फैलावे वाले से सख्त नफरत बाटे। वैसे हम गुस्सा में नाई बोलित है। हम हंस हंस बोलित है, प्यार से बोलित बाटे। कहूँ सुनी ना पाई टिल्ठू कि गौवा में हमार पतोहिया यसी, हमार पतोहिया वसी है। गांव भरे में हमरे पतोहियन का बुराई नाई होती है। गलती से भी तू बुराई फैलायो हमरे पतोहनी का, त जान जाए तोहरे मोहारब चढ़ी के तुहैं मारब। पता नाई, हमें समझ नाई आवत है, तुहैं बेवकूफ कही या पतोहिया तुहैं दुआ तबीज करा करा खवाई दिया बाटी। लागत है मंत्र फुकवाई दिया है ऊपर मंत्र। हाँ, तू मने पतोहियन इतनी माली काहे करती हो? पतोहियन वाली हम करी चाहे ना करी, हमार घर हुए, हमें उजड़ब, अब बिलाब, अब बनब, पता बाटे। तब गैर के नाई काम बाटे, या हमें राह चले के सिखावे। जा सारे जा, जवन मन कहे तवन ते कर, हम अब रोकब टोकब ही नाई जाने। हाँ, त रोकबा टोकबा ना किया, नाई जानी जा, यह सूटकेस भनी नाई तुहैं मारब, अब ढमलिया को जाबो गिरबो। चल अब जल्दी चलो, हमार चाह सेराई गा हुई, तोहरे कारण। हमार पतोहिया संभाल लेती, लेकिन तू कहाँ न का करे खातिर हमें लइके आए रहे हो। देखो रे भैया, मने नेकी करा, उहो बदी डरी आई जाती बाटे। इनके सरऊ के साथे हम नेकी किहन, और ये हमें बुरा भला बोलते हैं। मान लियो मौका से तोहर पतोहिया वहाँ ना पहुँचती, त का होता तोहरे दखिनही पतोहिया का, का होता? तू ना जाते, हमहू ना जाते, त वहीं काट के फेंक दिया ताई। हाँ, उ माने वहाँ, उ चुअर रहा, चुअर, जान्यो? हाँ, मानित बाटे, आ कुल हम जानित है। चलो, अब जल्दी से घरे चलो, नहीं जानत नहीं बाटे, हमार बुढ़िया हेरते हुए, चहिया हम छोड़ के भागी आए हैं, दोबारा हम गरमाई के देई नहीं। दोबारा गरमाई के देई नहीं तो अपने पतोहियन से, जवने पतोहियन का लगी सगी समझते हो, उन्हन से कह दो दोबारा बनाई दी है। आज हमरे पतोहियन के पास मौका नहीं बाटे, नहीं तो उन्हरे बनाई के हमें दिना भर में चार बेरी चाह पियावे। जाड़ी मा चाह पिए के चाही। यहाँ जाड़ी मा इतना कुल स्वेटर पहिने हन, पगड़ी लगाए हन, इतना कि कान वान ढके हन कि हमरे काने मा जाड़ी ना लागे। आ तू कहत है चाह पिए के चाही, जैसे हम चाह पीते नाई बाटेन। सुने हन डॉक्टर कहत है चाह पिए ना। का होती है चाह पिए? चाह हमार किडनी फेल होई जाए। हाँ, हम चाह पीबे। हमरे ललकी पतोहिया के पसंद है, दखिनही पतोहिया के पसंद है। त जब जब बनावत ही अपना पियती है, हमहू के दियती है, जानियो। अब आवा बहस ही ना करो ढेरी हमसे। ये सरऊ नसानी बाट्यो, जहिया पतोहिया नकिया कटइहैं ना, वहिया बलबलावो। हाँ, आई के हमरे आगे बिलबिलावो। देखा दीदी लोग, बहिनी लोग, या मोटकी मेहरारू, छोड़ दिया, हमें छोड़ दिया। चाहे तू दीदी हो, चाहे बहिनी हो, चाहे जवन मन तवन हुआ। जीजी हुआ हमार जीजी। हे जीजी, हे जीजी, हमें छोड़ दियो जीजी, छोड़ दियो। हमरा दखिनाही प हमलवा करस, पहिले तो नाहीं सोचे रहो कि ई कर्म तू करत है, बाद का भुगतान करे के पड़ी। अब करे बाटे त भोगबो जरूर। ऐसे केहू और से पंगवा लिया होता त के जाने बची जाते, लेकिन तू हमरा दखिनाही से पंगा लियो। तुहैं लागत ही हमरा छुअड़ा भी। हमें त लागत ही रहा ई दखिनहिया भला नारी हुए, लेकिन नाही, मेहरारून के शक्ति मर्दन पे पड़ती है भारी भारी। ई मेहरारू नाई रही अभला नारी। बस ई बहुत ही भाई, तोहारी जबान कतर कतर चलत बाटा, गोड़ वोड़ रगड़ी जात है, लेकिन मुंह तोहारी बंद नाई है बंद। हे जीजी, जीजी, खाली हमें लूटे का प्लान नाई बनाए रही, हम मरहू चाहती रहा जीजी, मरहू चाहती रहा। अरे हाँ, मान लीत बाटा हमसे गलतिया होई कर, तोहरे लोगन के हम पहचान नाई पायन, लेकिन अब गलतिया होई गा, मनइया से तो गलती होती है, शैतान से थोड़ी ना गलती होती है। बख्श सकत ही बाटियो ना तोहरे लोग, हमें इतना सजा दिहू काफी नाई बाटई का? सजा? यका कौनो सजा कहत बाटे? ई सजा नाई हुआ भैया, अबहीं तो मरम्मत तोहार बाकी है। अरे बाप रे बाप, इतना कुल करे के बाद अबहिन कहत ह बाकी है, का बाकी है? आय, का बाकी है तोहरा ई लोगी ना? खाली खाली लड़िका का जान लिया चाहती बाटू। याद रख, याद भगवान कब माफ नाई करी है। ये हमार बड़की जीजी, हई देखा, पपिया आइक हमन के पाठ पढ़ावती बाटे। अरे हमार जीजी, कान का तू हथवा में पकड़े बाटे, तोहर हाथ पिराए लागी। इम बांध दे करा मोटरसाइकिलिया में, घर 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 खींचते जब ना मुंह कट जाता है, तब ये एकर अक्ल ठिकाने पे। ई और क्यों नहीं पाए रहा? काव नहीं पाए रहा ललका जीजी? अरे ऐसन का सजवा नहीं का पाए रहा? जमा मिलत या बहुत ही मजा, बहुत ज्यादा ही मजा। अच्छा, या ललका जीजी, तू तो बोले ना बेटा, बोले ना। हमन कही थी ना तू दुश्मन समझती बाटे, तो दुश्मन में तू समझाओ, जानियो? तू बहुत ही माँ बाटे, हम तुम्हें कम में समझे रहन। चलो घर, चलो, वन के बाद तोहार ओसरिया लागी। अहरी जाबू बहुत नीक के। घर भरे के टेंशन में डारी के तू घूमै निकरी, हाँ घूमै। कहाँ जाती रहे रे? कहाँ जाती रहे? बताओ तो पहिले ते। ये ललका जीजी, हमार अखिया पिराती बाटे। ललका जीजी, हमरा अखिया चोट लग गया है। गिरे बाटे नहीं से, जैसा लागत बाटे अब हमारे अखिया निकरी जाई। घरे चला ना जीजी, हम आराम से तुम्हें समझाई दिया बाय। अब तोहरे लोग जाओ घरे, लई जाओ, लई जाओ हमार मोटरसाइकिल, लई जाओ, लेकिन हे मोटका मेहरारू, हमें छोड़ दियो, छोड़ दियो, हमारी हाथ कटी जाई कटी। आज रसरी से बान्हे बान्हे मेहरारू वंश होई का पंस होई का, तू इतनी ताकतवरी काहे बाटियो? तोहरे इतना जांगर कुट कुट काहे दहिया में भरा बाटे? काहे कि हमार बड़की जीजी ठंडी में च्यवनप्राश खाती हैं, ये के नाते। ना जीजी, अब की ठंडी वराए न चराती बाटे। आ तोहार च्यवनप्राश का डिब्बा आवा नाई का जीजी, बड़े जने नाई लावते हैं। दखिनाही के आगे का रास्ता दिया, हमारी ना दिया। च्यवनप्राश हम खाई चाहे ना खाई, हमरे ताकत बाटे, जांगर बाटे हमरे। मोटे हन त तोर लोगन के का लागत है? घूर होई, घूर हम, हाँ? हमरे नाई बाटे जांगरी बाई। हमरे बड़की जीजी का देही में बहुत ताकत बाटे। तुहे हम्मे ए मनवा के के साथे उठाए सकती बाटी, इतना ताकत बाटे। तबई तो, तबई तो, हमें तू घिरावती हव, हाथे से रसरी पकड़े हयू। या काम ही करो, खाली रसरिया छोड़ दियो, लई जाओ मोटरसाइकिलिया, हमें नाई चाही। तोहरे लोगन का हम इनाम म दीती है, जाओ लइका। अरे दादा हो दादा, इनाम दिया वाला भा बाटे, तोहार इनाम तोहरा पिछवाड़ा में हम डालती, ढेरी ना बनो हमसे। हम्मे ना टेढ़े मनई वतने नहीं पसंद है, जितने वो बकर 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 बोलत जाती बाटे। अब हम कुछ नाई बोलित तो एके ई मतलब नाई बाटे। कतर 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 तोहर जबनिया चली, जबान पकड़ के खींच लेबे। अब मोटरसाइकिल यहाँ नाई रुकी, मोटरसाइकिल जाई के डायरेक्ट घरे रुकी। अब घरे तोहार ऐसन मेरी का हरदी मरचा लागी कि तुही जनबो। हरदी पियाज लागत बाटे, हरदी मरचा नाई। लेकिन हम हरदी मरचा नोन लगाइब, तुहई का लागा, हाँ? तोहरे जखम पर मरहम लगाइब नाही, मिर्चा नोन लगाइब, मिर्चा नोन। हे भौजी, हे भौजी, हे, हे रे देखा भौजी, हे, हे भौजी, देखत बाटी कि नाही हम्मे? अजर आ जाए, आगे लागा, आगे। ई तीनों मोटरसाइकिल पर बैठी हैं, जाती हैं। ललकनी का देखा के चलावती हम मोटरसाइकिल, आय, हमें ताकत ही नहीं है। हमहू कोई बैठाई लेती तो इनका लोगन का कुछ घटी जात है या पेट्रोलवा बराई जात है। ए भौजी, हम सिवनवा में आए रहन, भौजी अकेले बाटन, हमहू कोई बैठाई ला भौजी। सगवा आई ना जायो, नाई त ठोक देबो ही लगे, भगवान का प्यारी होई जाबू प्यारी, दुलारी। ए नहीं तो, ई नंद वंद जवन होती है ना बड़की जीजी, एनरे और हमार कपार खाए बाटी। जा, जा, चली जाओ, जगह नाई बाटा, कहाँ कहाँ बैठा है हमार बड़की जीजी, खुद अटकी है बेचारा। हाँ? हमरे डर लागत ही बाटा कि अगर तेज चलाई देब तो हमार बड़की जीजी छटक के गिर जाई है, कूद पड़ी है। हाय आगी लागे हमार बड़की भौजी, हमार ललका भौजी, दखिनहा भौजी, मने तोहरे लोग हम्मा जब बैठाई लेबू, त का तोहरे लोगन के मने छूती लगी जाई, छूती का? कही त बात के बतंगड़ी ना बनाओ, ना त बस खड़े गड़िया ये चढ़ाई देबो ऊपर, जानी चाहिए। हाँ, जाई दा ललका जीजी, जाई द्या। कतरिया के लइका चला, उ त खेतवा में बाटी ना। चला जल्दी से घरे चला। जब तक हमा बैठैबू नहीं, तब तक हम तोहरे लोगन का पीछा करब। ए भौजी, जानत ही हम कितनी जिद्दी बाटेन, त हमार जिद है, आज हम तोहरे लोगन के मोटरसाइकिल पे बैठ के रहब। हाँ, त करे रहो यही जिद। तुहे का लागत है, हम तुहे मोटरसाइकिल पे बैठाइब? नहीं बैठाइब, तोहारी जिद गतिया ले लियो बे। आगी लागे, जरे जाए, जरे। ये हमार भौजाई हुए, यन्हन के अंदर तनिको, तनिको हार्ट, दिल, इमोशन हइये नहीं बाटे, का हम बताई। ये भौजी, इतना तो बताई दे, मनइवा कौन हुआ? मनइवा कहे बानी हमार भौजी, दखिनहा भौजी भागे के प्लान बनाए रही, कहूँ दखिनहा भौजी का बॉयफ्रेंड तो नहीं हुए? ले, अब आए हमरे बतिया समझी में। लागत है दखिनहा भौजी का मुँह काला करत तोहरे लोग पकड़ लिहा बाट्यू। यही के नाते दखिनहा भौजी के मारी का मुँह करिया किया है यू। और बेटहनवा के बानी के लावत ही हम समझ गए, बॉयफ्रेंड हुए, बॉयफ्रेंड। चला, कौनो बाती नहीं, भले तोहरे लोग हम्मै ना बैठाओ मोटरसाइकिलिया पे, हम पैदल दौड़त दौड़त जाई दे तोहरे लोगन से फंस। अब अपने अम्मा के बताई दीती बाटे कि दखिनहा भौजी पकड़ गई मुँह काला करती। सही मई हमार नंद होती रही कि दुश्मन ये हमार जीजी। मने देखत ही अब जाए के पूरा गांव भरिया मा ई ढिंढोरा पीट दी। करनी का फल मिलत बाटा, कवन जरूरी रहा अकेले आके मनवा से मिले का, कवन जरूरी रहा? हे हमार जीजी, जब आवत रहन ना तई रही हम भेटानी रही। अरे बहुत टाइम तक हमसे हुज्जत किहे रही। अब देखा, अउतम रही हम भेटाई गई, पनौती होती रही जीजी, पनौती। ये बड़की जीजी, उफ, हम भुलाई गयनी। हमार जीजी थोड़ी ना हमार भौजी हुआ। हे बड़की भौजी, हे, यारियन तकाओ, जाइत बाटा हम अम्मा से बताई देबा दखिनहा भौजी का करतूत के बारे में, इनका मुँह करिया होई गा मुँह। हे भौजी, जाइत बाटई ना। चंपा कली, तुहे आखिर का लागत है, हमरे माथा पर बेवकूफ लिखा बाटे? नाहीं भौजी, नाहीं, बेवकूफ नाहीं लिखा बाटे, लेकिन दखिनहा भौजी रंगे हाथे पकड़ी गई, एकर खुशखबरी त माई के दिया के परी ना। देखत ही मनवा कैसे घिर्राइती है। ये भौजी, हम का राही म जे भेटाती रहा वही देखत वही मनवा तू कैसे घिर्रावती है। ये मा कौनो पूछे वाली बात ही, हमारे भौजी तू हो बाटियो। हाँ, तो अब की मनवा के जगह ये तू हुआ बोई ही। तू घिर्राई भी अब कट जाई तार पिछवाड़ा उछवाड़ा। नहीं बोली थी बता नहीं, मूड़े पे ना चढ़ब तांडव करब। नहीं तो जहाँ में चढ़े ना, तो धसी जाबू धरती मा। ये मा रिसिया वाली कवने बाती बाटे? दखिनहिया मुँह करिया किया ही त हम बताए नहीं सकित, लेकिन अगर मुँह खोलब त एहरे जिंदगी से हमारी जवन होत बाटे डुअरी काट दी है काट, मुँह खोले के बदले मौत मिली। त रहै दे, रहै दादा, मौत नाई चाहे, अबहिन त बहुत लंबी चौड़ी जिंदगी बाटे, ही लागे मरी के हम करबी का, जाई के नरगे मा खाली खाली तेल मा फ्राई होई हमारी। हेलो, हेलो। हाँ छोटकी, सुनित बाटे तोर बतिया। हला हला करबे तबे नाई सुनबे जाने। लेकिन दीदी तोरे अवजिया हम्मे नाई आवत बाटे। कहाँ है ते? अब हम्मा का मालूम नाई आवत है। हाँ? हम त चंपा कलिया के मोबाइल से बतुआइत बाटे। के जाने ते मोबाइल उल्टा पकड़े हुआ से। कौना भरोसा नाई बाटे तोरी। खाली नौवा बड़ा बाटे रूपमती। कमवा नाई तोहर बड़ा बाटे। मोबाइल नाई तोहरे पकड़े के सहूर बाटे बहिन दीदी। बुढ़ाई गयू। खतम होई गा जिंदगी। अरे मोबाइल उल्टा आया नाई उल्टा, वो इम्पोर्टेंट नाई बाटे। हमार बतिया ते सुनी पहिले, तोका नाई मालूम है? नाई मालूम होई तोका हम बताई ते है। हाँ, हाँ, बताई दे दीदी, बताई दे। हमें मालूम होता है त काहे हम कहते न बतावे का। चली, हम कौनो चीज के बारे में बात करी थे, यह तोका भी नाई मालूम। जानती है जितना जेवर गहना रहा लइका भागी गए। का बात करत है रे दीदी, किया भागी गए? आय दीदी, चंपा कलिया बसंतिया भाग गई का? जा हमारी माई, तोहर बहिनौतिन हुए, उन्हन के ऊपर ऐसन इल्जाम ही ना लगावा। हाँ नहीं, तब तू है यो। बिटिया समान ही है, लेकिन तू ऐसन ऐसन सोचती बाटू उन्हन के बारे में। हाँ, मानित हटिया पर यहाँ, लेकिन एतना बड़ा कदम उठाई ली हवन। अरे, अच्छा त ई बता, चिजिया लइके आखिर भागा के बाटे? अगर चंपा बसंतिया नाहीं हो त किया हुए? मटकी हुए, ललकी हुए, दखिनहिया हुए? देख छोटकी, मने ते हमरे पतोहियन पे ऐसे इल्जाम नाहीं लगाई सकती। अपने पतोहियन के बारे में गलत हम नाहीं बोलते हैं जल्दी। लियो, मतलब कि तोर पतोहियो नाहीं हुए, त किया भागा है चिजिया लइके? अरे अब जन बिरेंद्रा बियाह का लइके आ रहा, दोनों मेहररुअन के सगाई कइके आ रही भतार काटा लगे, लैला भाग गई कुल चिजिया गहनवा। हाँ? का बात करत है रे दीदी, तू अरव गायब है? नाई बहिनी, तुहे त मालूम बाटे हमार अड्डवा, हम कहाँ चीज गहना लुकवाई के बाटे, त हमार चीज गहना ना हमरे घर का मनई ना ढूंढ पइहे, त बहरे का चोर चोहाई के त बतिये छोड़ दियो। ई बतावा। अरे दादा, हम का बताई रे दीदी, त ई बताओ कि अकर क्या कर गया बाटे गहनवा? तोका त जैसे परवाह नाहीं बाटे, एतने प्यार से त हमसे बतुआत है। ये बहिनी, जवन चीज चला गया बाटे, ओकरे लिए रुआई गाई का कुछ मिले वाला नाहीं है। जाए के रहा जका उ चला गया, जाई दियो, कौन बड़ी बात है? बतिया त तो ठीक है रे दीदी, लेकिन इतना मेहनत, इतना मशक्कत से बनाए रहे पैसरम से, अब ऐसा चला गए ते खाली ऐसे मुँह बया जाई दी है। हाँ, ढूढ़ वनहरे दोनों मिलन के ढूढ़ ही, हमरे हवाले कइ दिया, अगर ते मार गरियाए ना पावा, अब्बै देख वनके लोगन का चिथरा चिथरा उड़ाए के हम फेंक दी। अरे पाई जइहे तो उन्हन के हमार पतोहिया हर दी है, तोर त दूर की बात है रे बहिनी, ते अपने घरे दुआरे है। हे अम्मा, अम्मा रे, हे अम्मा, तोका मालूम नाई? का अम्मा, अम्मा करत आ बाटे रे, हाँ? मने देखत ही हव, हार्ट अटैक के हम मरीज होई, ऐसा कहिया डउकाई देबू ना, आ झटके हमार परान चला जाई। त लेबू जिम्मेदारी, कहबू हमही मारे हन महतारी के अपने? अजय रे अम्मा, तोका तो अपने मरे के पड़ा बाटे, ते हमार बतिया सुनबे त वैसे ही आधा मौती मरी जाबे ते। पकड़ी चचवा अब्बे दबाई देबई जानी जायू। कौन बात है जौन इतना इम्पोर्टेंट है? तोहार पतोहिया, जौन तोहार पतोहिया बाटी सुखने सवा, छोटकी गुट्टाही, भागी गए, भागी गए एक ठो लड़का का लइके। का बात करत है रे चंपा कलिया, कौन भागी गए? क्या हुआ अम्मा? मौसी हुए? हाँ, मौसिया हुई है। ए मौसी, वह जौन घुघुटाही बाटी, वह लड़का के लइका भागत रही, एक ठो बेटाना हुआ, बेटाना ऐसा है जवाने जुहाने। अरे तो अब्बा फोड़ दे भुभुना हमरे पतोह पे गंदा पानी फेंकबू तौ। हाँ, अगर ई नाई हम बोली था तो एके मतलब ई नाई हमरे मुँह में जबान नाई बाटा। पकड़ चेचा हम दबाई देबै। थोबड़ा घतन थोबड़ा होता है तयौरा हमरे पतोह पे इल्जाम लगौती। भतारी कटौ नहीं तय। दोबारा अगर हमरे पतोहियन के बारे में उल्टा सीधा बोली चंपा कली, और गाँव भरे में तू अफवाह फैलायु, त तोहार झोटा पकड़ हम लटकी जाबी, जानी जायु। यानी के पतोह के बारे में कनिका अफवाह फैलावत बाटा, तोहार पतोह वैसा है, है, दूध का धोई नाई है, मत दूध का धोई। बिटियन के बात पे यकीन का तू करबू, अब्बे अचानक जरा के लद्द से तोहरे ऊपर गिरी है, वैसा तू जानी जाबू। हे दीदी, दीदी रे, कहूँ चंपा कलिया सही न कहत हुए। अजा बहिनी, तू हयू, ये मन बड़वा के बाती पे यकीन करत हो, ई मनहूसवा के। जवन कहत है दादा सही होई जाती है, लेकिन उल्टा हुअत है उल्टा। मनहूस हम नाय बाटनी अम्मा, मनहूस तोरे घरा वाले हैं, तोर पतोहिया हई। त हमरे घर में तहू आवती बाटे मन बड़वा, तहू मनहूस बाटे। का करे के बाटे हम्मे? आगी लागत तो है तोहरे घर वाले निकल, भाड़ी में जाओ। हम त बताई दिहन, यकीन करव चाहे ना करव। भलाई त जमाना में नहीं बाटे। वतने दूर से दौड़त, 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 दौड़त उन्हन से आगा हाय बाटे, नन्हा बतावे, और ये हम उल्टा फटकारत है, गुर्रात है, गुर्रात है हमरे ऊपर। अरे दीदी, तोका यकीन ना बाटे चंपा कलिया के बतिया पे, कहूँ सही में तोर पतोहिया ना भागी गए हुए। जानत है कि ओकर मर्दा ओका धोखा देत है, त केतना दिन के सबर करी? के जाने वहू कौनो आशिक वाशिक रहा हुए, निकरी गए हुए, फुर्र होई गए हुए, फुर्र तोहरे पिजड़ा से। देखा बहिनी, हम कहित बाटे, ढेरी ना बनियो। अगर ढेरी बनबू त जानी जायु जानी। हमरे पतोहन के बारे में हम बकवास ही नहीं सुने चाहित। अगर बकवास करबो हमरे पतोह के बारे में, त फिर न तोहारी हम हित रहब और न तू हमारी हित रहबू। ददई हा ददई, ई कान मनई हुए हो? या गिरल लत्ता से यही। कहा भैया जमुआ होइगा हो, जमुआ का? चाहे जहाँ चुई जाबो, आय? ई हमार घर दुआर है। बोले त गंगाराम के बिटिया रूपमती का घर दुआर है, रूपमती का। त ज्यादा ना चालाकी देखावे खातिर यहाँ नहीं आया हूँ। अरे मोरी मैया हो मैया, कवन दहिजरा के पूत हुआ हो? हैं? हरन नहीं मारे के चाही? ई हमारे घर हुआ कि सड़क हुआ, सड़क की? आई का फाटी परे दादा, फाटी परे, करिया हमार तूर दिहिन तूर। देखा, मोटरसाइकिल चलावे के चलावा, लेकिन हमारे मोहारा दुआरा देखाई ना पड़े, नहीं तो हम तोहरे लोगन का परान खींच खींच लिया भाई। गंगाराम के बिटिया के रूपमती के आसानी में ना लिहाओ। आसानी में नहीं सासू अम्मा, हल्के में ना लिहाओ, हल्के में। का बोलती हो सासू अम्मा? करे पतोहिया, तोन्हरिया कहाँ गए रहे रे? तो लोगन का बयारी नाहीं लागत, एतना जोर पुरवाई बहती है। पुरवाई नाहीं सासू अम्मा, आज पछुआई बहत बाटे। तू कौनी मत देख ली पुरवाई बहत बाटे यहाँ। जरे जाए, चाहे पुरवाई बहे, चाहे पछुआई बहे, बहत तो बयरिया है ना। कवन जरूरी रहा तोहरे लोगन का मोटरसाइकिल पर बैठे का? हैं? देखा दादा, ना साल ओढ़े हैं, ना स्वेटर पहिने हैं, ना कनटप्पा लगाई हैं। काने में बयारी लागी, आ गोड़े, तू तो ललका चप्पलवो ना पहिने हयू। जब गोड़े हाथ ठंडा भई ना, ओके बाद ही धरिस ठंडी। त फिर ई रोयव गायव ना। पहिले एक बात बताओ, ई घुघुटाही का अँखिया में का होई का है? जैसे लागत है कौनो मार के थोबड़ा फोड़ दिया है, फोड़ी। कहाँ घुघुटाहा, कहाँ गए रही हो? चंपा कलिया तक कहती रही, अपने आशिक के साथ ही भागी गई, भागी तू। तोहार बिटिया बहुत ज्यादा बनत है सासू अम्मा, तोहरे बिटिया के एक दाई ना हम मारब, अब अच्छा खूब मारब। बहुत हमरे मामला में टांग अड़ावत है ना, उनका टांग हम तोड़ दिया पाए। करे ललकी पतोहिया, एकर पारा तो हाई फाई है, और वैसे ढेर गुर्रात या गुस्सा में लागत तो हम मोटकी है, का बात है? उ का है ना सासू अम्मा? अरे दादा, दादा, अरे हमार दादा, अरे हमार गोड़वा टूटि गए, टूटि गए हमार गोड़वा। अब ई क्या चिल्लात है? हे सासू अम्मा, मनइवा के गोड़वा तू ठाढ़ी हौ, पूरा जंगरा भरी के बेचारे गोड़वा टूटि जाई। दहिजरू पूत नहीं का, आए हमरे मुहारा दुआरा पर टपका है आओ, त गोड़वा कराई ग त कवन बड़ी बात होई का? आ, ई हमार जमीन हुए, जाने बपन से हुए हमार बपन से। एक त जमुआ घतन चुई गए बाटे वाए हमरे घरे ही ठंडी महीना, ऊपर से बाप दादा करती है। या का मिनट, कहा पतोहरानी, जवन हम सोचित है उ है तौ नाई। का सोचती है सासू अम्मा, का सोचती है? हाँ, साफ साफ बोला तू का आखिर सोचती बाटी, बतावा तो। ए सासू अम्मा, देखो, अपन मुँह खोले त कौनो ऐसन बात ना बोल दिया जौन हमन के नीक ना लागे। अरे माई लोग, जैसे हम्मे आई का ठोकी है, वैसे यूं बेचारा के उड़ाई दी है, उड़ाई ठोकी का तोहरे लोग, हमें मालूम है। ए सासू अम्मा, तो इतने दूर तक का कैसे सोच लेती हो? सासू अम्मा तो इतनी स्मार्ट कहिया से होइगा बाटी? स्मार्ट तो हम बचपन से बाटे न, बचपन से। ऐसे नाई गंगाराम हमार नाव रूपमती रखे हैं। हमरे बापो के लागे कि हम स्मार्ट हैं, यानी जैसे ई मोबाइलिया स्मार्ट है, वैसे हमहू स्मार्ट है न पतुआ। इतनी स्मार्ट होती तो घर का घर बिलानी ना होते। बड़ी आई है स्मार्ट बने, खाली चार चूड़ी के चढ़ाई दिया, चढ़ी जाती है इमारत पे, पहुंच जाती है चढ़ी के। चलो ई कुल छोड़ो, पहले एक बात बताओ, ई मनवा काहे ठोक्यू? आ? काहे ठोकी? बेचारा राह चल के जाती रहा, ऊपर से हम एकर गोड़वा काट दी है नी। अब क्या उठाई जिम्मेदारी? या महतारी, महतारी, हाँ, पुलिस बुलाई दियो, पुलिस बुलाई दियो, हमें पुलिस से पकड़ाई दियो दादा, हमार जिम्मेदारी ना उठावो, हम नाहीं चाहित तोहरे पचनी हमार जिम्मेदारी उठावो। छोड़ा, छोड़ा हमार गोड़ छोड़ा, क्या हुआ हो तू? एक ठो मर्द दूसरे मर्द के मजबूरी समझत बाटे। तोहारी बंडी वंडी जवने हिसाब से फाटा, वही हिसाब से हमें लागत बाटे कि तोहरे घर वाले तोहरे ऊपर बहुत जुलुम करत हैं। यही के नाते कही थी हमार दुख समझो। अब पुलिस एक लगे फोन लगाई के हम पकड़ाई देव, पकड़ाए। और हम नहीं बर्दाश्त कर पाई। लागत है बेचारा के दिमगवा खसक गया, हमरे पतोहिया टक्कर मार दिया है। बेचारा बौखियाई गा बाटे, मौती के राही में की वापस आई है। लागत है टक से छुई के आ हम मौती आ के, यही के नाते बौरानी है बेचारा। छोड़ा हमार गोड़वा, पहले छोड़ा हमार गोड़वा, हम काहे लगाई पुलिस के लगे फोन? आय? यह मेहररुअन से हमें बचाई लियो, बस यह मेहररुअन से हमें बचाई लियो, चाहे हमें लुकाई के एक ठू जगह ही बताई दियो, या तो पुलिस का बुलाई लियो, लेकिन हमें बचाई लियो। भौजी, ललका भौजी, बड़की भौजी, देखी नाही, तोहरे लोग कहाँ गए रहियो? आ तोहरे लोग ई मर्दन का काम करती हो, हैं? मोटरसाइकिल बना बाटे मर्द लोगन के चलावे के लिए। कहाँ? लिखा कहाँ बाटा हो बीरंदा? कहाँ लिखा बाटा? बतावा त, बतावा कहाँ लिखा बाटा? ढेरी ना बने, नहीं जानी जाए। अंगिराबा त हम तोहरे लोगन के ना हेकड़ी निकाल लिया बाई। हर वखत यह मेहरारून के मूड़े पर नशा सवार रहती, हर वखत नशानी रहती हैं। लइ ले डंडा, आ पीट ढरे किनारे सब कुल नशा भागे छोड़ छोड़ी। यो, ये महतारी, तुहे नाई भय रहा यकीन ना हमरे बाती पे? यह देख लियो मनवा के अपने समनवा देख लियो, अब त हुई हमरे बतिया पे यकीन। अब कहबू चंपा बिटिया कहाँ रही, ला तार गोड़वा धोई कर पी ली। अम्मा हो, अब भय यकीन कि नाई भय यकीन? गोड़ धोई का पियक का दूर की बात है, तोहार गोड़ ना हम अलग कइ दी काट के, तब कहे रूपमती कहे काव रही। ढेरी ना हमसे आई कह, तू तुम्हें ना किया, नहीं तो फिर जान जाए बिटिया। यह बुढ़ी के अबही ना यकीनी भाई, मने इतना कुल अपने आँखी के सामने देखती है, लेकिन यकीन ही नहीं होती है। या चंपा कली, चंपा कली, कौन खिचड़ी पकावती हो हो? हमरन के तो बतावा, काव ना यकीन होती बाटे? हाँ रे चंपा कलिया, काव कहते, काव ना यकीन होती है? अरे भैया, ई है कि दखिनहा भौजी का आशिक हुआ, आशिक। मारे बाबू भुनमा फोरि देब, फोरि, जानि जायउ, इहै कुल बकत इहौ दिना भर। अरे दादा, दादा, या भैया हम झूठा कहन, झूठा कहन भैया, जौन हम बोलन भुलाई जाओ, नाहीं तो मोटकी कचकुचौवन घतन हम्मै ताकत है, निकल जाई, निकाली एक्के बारी मा। डकरवा नाई ली, जतना गुस्सा ओकरे अखिया में भरा बाटे, देखाती है हम। डेरात हो ना, डेरात हो, तोहरा बचन है, तीनों जनिस डेरात हो तोहरे लोग। कैसे झेलत हो? हम नाहीं झेल पाइब, झेला तोहरे लोग। लगाई दे पुलिस के लगे फोन, कहि दे हम चोर होई। और एक ठो चोर पकड़ी गया है, आइ के चोरवा के लइके जाओ इंस्पेक्टर साहब। अगर आज तोहरे लोग पुलिस के लगे फोन लगाई के नाहीं बोलायो, तो हमारी प्राण त्यागे के जिम्मेदार तोहरे लोग हुआ, तोहरे लोग। यहाँ पिछवाड़ा फाटे मल्हारी गावे। हट सारी, हट, छोड़ हमारे गोड़। मने अपने पराने का रक्षा तो हम कइ ना पाइत है, तोहरे पराने का रक्षा करबे? पुलिस आवे बहाना से, आ पकड़ के हम्मे लइके जाए, जाए फिर पिछवाड़ा हमार सार दिए लइ जाए का। तू काव कुल बोल्यो, हम समझ ही नाई पायन। पता नाई तोहर जबानी लड़खड़ानी, ये हम सुनी नाई पायन, लेकिन हम जी नाई पाइब। जौन मोटरसाइकिल अब तीनों बैठी हैं, आज हमारी कीमा बनाई दी है कीमा। अगर पुलिस के लगे फोन नाई लगाया दिया तो पहले से लुंज बाटे। हेलो, हाँ, हाँ सतीश, हाँ हम बोलित बाटे, हाँ ठीक बाटे, हाँ हम पहुँच जाबे, तू आवा तो, हमें आइ जाबे, आए, जौन कहा बाटेन, उ कमवा हमार पुरिया के चाही, अगर अधूरा रहा त फिर जान ही जायो, अगर तू हमसे झूठ बोलत हो ना, त फिर जान ही जायो, चीन्ह पहचान को, ऐसन तो नाहीं है ना कि तू कहूँ गैरा गुजरा हुआ। हाँ मालूम है, मालूम है, हमरे बोले के ढंग ना है, हमें ना सिखावो, हमरे घर वालन से हमार मन आ गए बाटे भरी, तब कही तिहा घर वाले हमें धोखा दी ना, तू ना धोखा दियो। हाँ, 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 तुम्हें भाषण नाहीं देती बाटे। हाँ, हाँ, भरोसा तो करबे किया हयन। अगर हमार भरोसा टूटी तो फिर जान जा तो टांग हम तूरबे। कही था जतना हमरे जेवर गहना रहा, अरे जौन बचा रहा, चोरिया हुए जौन बचा रहा, अबहिन तो और हम गटैया में पहिने हयन, बाली पहिने हन दुई ठो, और कई और एक ठो बिटियावा लगाया हयन, और कंगनवा जौन पहिने रहन निकाल के रख दिहन, जितना पैसा रहा बटोर लिए बाटेन। हाँ, ज्यादा नाहीं है ढेर, लेकिन जवन हम सोचे हन, उ पूरा होइ जाई। फिर कौने सी बतुआती है? कहूँ एकर चक्कर वक्कर तो नाहीं चले लागे? बिरेंदर का देखी देखा, ए दखिनहा, बर्बाद कइ लेबू अपना जिंदगी लड़िका के। अगर तुम्हें दूसर बियाह करे के है, तो हमन का बताओ, जीजी का बताओ, हमरा हियरब, आ तोहार दूसर बियाह कराइब। हाँ, हमरा लड़िका ढूंढब हमरे, नाहीं त दूसर घर बसावे के चक्कर में अपने बिलाई जाओ, घर वालन के बिलवावा हुआ लगी से। या गुविट्टा हो, गुविट्टा हो, कौनो नीच ऊच कदम ना उठाया। पता नहीं का करबे है, बिलवाई दी, बिलवाई, अपने साथे साथे हमरन का बिलवाई दी। अरे जिंदगिया हमरा तो खराब है, कहूँ यही थोड़ी ना खाली खराब बाटे, लेकिन हम तो नाहीं कुछ बोली थी है, कुछ नाहीं बोली थी है बहिनी। कोस के अपने नसीबिया के रहि जाई थी बाटे, कुछ हुआ तो नसीबिया खराब बाटे, सबका सीधी बात। लेकिन घर वाले तो नीक हैं, घर वाले के सहारे भी तो जिया जाए सकत बाटे। हाँ, कि बियाहवे करब जरूरी है दूसरी। होई सकत है बहिनी लोग, भैया लोग, हम कुछ ज्यादा ही सोचत होई। हाँ, हमार दखिनही मेर का हइये नाहीं है, ऐसन इंसान हइये नाहीं है कि हाँ, कौनो लड़का के लिए घर छोड़ दिए। चला अब जौन आगे होई तौन देखी जाई। हमार बात कान खोल के सुन लियो, अगर कौनो बांधा राही में आवा ना, तो फिर जानी जायो। हाँ? कैसे बतुआती है? हमरा ख्याल वही बेटहना से बतुआती है, जौन से कलिया बतुआती रही। सतीश वतीश कुछ ना बाटे वकरी। अरे भले वकर सतीश ना बाटे, कौनो जरूरी बाटे दखिनहा कि तोहारे हिती है? हाँ? अगर तोहरे पहचाने के है ना, तब कौनो बड़ी बात ही नहीं है, मनइन का धोखा दिया में पीछे नहीं हटती नहीं। हाँ, नहीं तो धोखा दे दी तुम्हें, धोखा। के धोखा दिया थी पतुहा रानी? सासू अम्मा तू, ए सासू अम्मा, अगर अइबो करो पीछे तो बताई के आवा करो, नहीं तो कहियो तोरे हरकत के वजह से हमार हार्ट फेल होई जाई। हाँ, धोए बैठबू एक ठो ललकी पतैया से हाथ तू। हाँ, टटिया के दिया बही, आई के पिछवा से हमें डउकाई दी बहिनी लोग, भैया लोग डउकाई दी। ए पतुहा रानी, चुड़ैल तो नहीं होई कि देखे तू डराई गई, डउकी गई। पतोहिया रे, का ते कहत है, का होई, का दखिनही कैसे बतुआ थी बोलतो? तोहार पतुआ हुआ, पूछ नहीं लेती कैसे बतुआ थी, कैसे नहीं बतुआ थी है? कौनो जरूरी है कि हम हाली चाली ओकर दी तुम्हें? हो ला ला ला, हमार पतोहिया गुस्सानी है, डराई गई हमार पतोहिया। अच्छा, कौनो बात नहीं, अब तुहे खातिर हम पानी पूरी खरीद दिया बा, खाई लिहो, गोलगप्पा खाई लिहो। हाँ, पतोह रानी, अब बताई दियो तब। देखत हो बहिनी लोग, भैया लोग, जैसे हमार लड़िका मनावत ही, हम चीन के लड़िका हुई। ठीक है, रखित बाटे ना, जानत नाहीं बाटे हमरे घर के तिवरिया तिवरिया कान बाटे, अगर केउ सुनि ली तब अब 22 मेर का बात बनइहैं। ललका जीजी, सासू अम्मा, का भा सासू अम्मा, काहे तू ठाढ़ी हौ? हम यहाँ ठाढ़ी हन, ई ना पूछ। पहिले त ई बताओ, केसे बतुआती रहे, केसे बतुआती रहे चोरी चोरी, आय? हाँ, हमहू ये जाने चाहित, केसे बतुआती रही? डकिना, देखा जुग जमाना ठीक नाहीं है, एक से एक फुरवडी इंसान मिल जाते बाटे। हाँ, अब भाई धोखेबाज कौनो मिल जाए, ठग लिया तुहे, त उहे जिंदगी खराब कई के बैठी जाबू। देखा, मामला हमार हुए, त हमरे कामे में दखल अंदाजी हमें पसंद नाहीं है। टांग अड़ाइबू त हम गोड़ बझाई के गिराई देबै, वही लागे भूभुन उभुन जाई फूटी। त जवन हम करित है, हम कराई दियो, हमरे पीछे आयो ना केउ। अगर हमार पीछा करबो त जान ही जायो। केहू का छोड़ा भी नाहीं, आयो ना हमरे पीछे। या पतोहिया, लेकिन हमरे त आई बिरिया, ते चाहे जवन ही करी। राह रोके खड़ी हो, का पैसा वैसा देत परी का राह छोड़े खाती? हाँ? तू राह रोके काहे खड़ी हो चंपा कली? कुछ सुनबे है का हमरे मुज्जत है पत्ते? ए हमार भौजाई, चाहे तू दुआ दियो आ चाहे बददुआ, हमें दूना कबूल बाटे, लेकिन हमार भौजाई यतना त पूछबी, जाती कहाँ बाटियो, कहाँ जाती बाटियो, हाँ? कहूँ हमार घर वर छोड़ वोड़ के भागे के पलान त नहीं बनाई है, लूट उट के भागे का? हाई देखा बहिनी, हाई देखा कौने मुँह लगा कि कहती बाटी हो, एकर घर लूट के भागी थे हम। हाँ? तोरे घर में बचा का बाटे रे? का बचा बाटे? तही बताओ। हे भौजी, गुस्सा में तू अपन तहजीब तरीका भूल गयू, जौन तोहर माई दादा संस्कार दिहे रहिन तुहें, कुल भूल गयू भौजी। हाँ वही माई दादा जौन संस्कार दिहे रहिन भूल गयन। तोरी का जाता, तोर माई दादा तो संस्कार दिहे रहिन, तोरा तो नहीं याद बाटे। चली रही मैं की हट, हट रही मैं की, न ते भाई सूटकेस भने नाई के मारा बाबा भुवन फूटी जाई। 32 दाँत है ना मुँह में, बत्तीसौ झरी जाई। हम कहित बाटे हमार राह ना कटाऊ, बिलार बनी का, वो करिया करिया, नहीं तो मार कम थोबड़ा तोर फोड़ देबै। जवानी तोहरे घर में रहा के लूट उट के उन्हरे पहिले भाग गई हैं। हाँ, अगर हम कुछ लई जाती है, तब बस ये जौन पहिने हन, इहे भर है हमरे पास। अब कौनो जरूरी बाटे कि हम भागी के जाई थे, बिड़री जाई थी है? भागी के जाए के रहत हमें कहूँ, त लड़कवे हमारे हैं, हमार लड़के हमरे जनवा से प्यारा है, वन्हन के नहीं लेके जाते। हाँ, इहौ सही है भौजी, तोहार लड़के तोहरे जनवा से ज्यादा प्यारा है। हमें मालूम बाटे फुलगनवा कितना मानती है, कलुआ कितना मानत जानती है, कुछ हो तो तोहार खून हुआ, तोहार अर औलाद हुआ, ओका छोड़ के तो नहीं जाबू। लेकिन भौजी तब हमरे शंका बाटे, अगर तू भागी जाओ घर वाला छोड़ के, तब का होई? एक ठो भौजाई हम खोई देबै। अच्छा, इतना मोहाती हो भौजी के अपने, आज मोहिया जागा है। ए भौजी, मोहिया जागा नाई है त का भय बाटे? भौजी हौ, जानती है दुई भौजाई से लड़त ही नाई नीक लागत है, जतना तीन भौजाई से लड़त नीक लागत है। हमरे दुई बहिन आ तोहरे तीन दौरान जेठानी, आ जब पाँचे जनी में जुझान होत बाटे, माई आवत है बीच में टपकती है त बड़ा नीक लागत बाटे। अब ऐसे हमन के छोड़ छाड़ के भागी जाबू त लड़े में मजा नाई आई। भतारी काटब नहीं त आई है भौजाइन से लड़ाई खाली, उहे तो है जिंदगिया कट जाई, बीत जाई, खत्म होई जाई लड़ाई करत करत ही, चुगली दुताई बुराई करत करत, झगड़ा देखत करत, झगड़ा करत करत देख लिया चाहे। ये भौजी, चाहे तू गरियाई ले, मार ले, चाहे सार ले, भौजी हम तुमसे पूछ के रहब, तू कहाँ आखिर जाती है, तुम्हें बतावे के परी हर हाल में। ए चंपा कली, ज्यादा हमरे आगे ना तीसी मारी खाना बनाओ, नहीं तो अब यही बैगवे बैग, बैगवे बैग तुम्हें हम धोई ढारब। न काम का, न काज का, दुश्मन अनाज का। ये हमसे हिसाब किताब ली है, ये हमसे पूछे पछरे आई, हम कहाँ जाई था, कहाँ नहीं जाई था, हमार राह रोके आई है। अगर हमार राह रोकबू ना, त तोहारी हम सास ही ना रोक दिहन, ना चुड़ैल बनी का भटकू यहाँ पिपरे में पिपरे, तब कहियो, कहियो का कहे रही हमार दखिनहा भौजी। बतावे के परी, जाए के हम्मे अपने अम्मा के बतावे के परी, नहीं ती भौजैया चली जाई घर वाला छोड़ी के, आ अपने लड़का पर को कर त्याग दिए ही, त्याग बहिनी लोग भैया लोग त्याग दिया है, कौनो परवाह नहीं रह गया का। कलुआ कैसन है, जियती है कि नहीं जियती है ना फुलगनवा का, पहले मोहिया रहा लेकिन अब मरी गा, मोहिया मरी गा। ये अम्मा, अम्मा रे, कहाँ बाटे अम्मा, कहाँ बाटे? ये अम्मा, अगर ये आज ते मिले नहीं तो फिर दखिनाही का ढूंढे पइबे नहीं। कब जो दखिनाही का ढूंढे पाई जाए ना, तो फिर कहे, का कहे रही चंपा कलिया, जाती है तोर पतोहिया घर वरा छोड़ के जाती है, वह दुई दुई, दुई दुई बैग बस्ता लेके जाती है। केतना देर होई गए, लेकिन ई मेहरारू अबहिन तक आइस नाई। सही कहत हैं मनई, सही कहत हैं, मेहरारू बहुत टाइम लगावती हैं। गरजिया बाटे, बाटे गरजिया, तब यहाँ आइके हम ठाढ़ी हयन, नाई त एतना टाइम तक ना हम ठाढ़ी नाई रहते यानी। हाँ, नहीं तऊ। केहू के बापे के पिछवाड़ा में दम नाई बाटा कि सतीश कैसे ठढ़ियाए रही जाए। अबलिक त चला गए होत यानी। हाँ? देरी तो नाई करायन सतीश, अगर देर कराया होई ना तो बताई दे, बताई, माफी मांग ली तुमसे और का। अरे नाही, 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 पहचाने के मनई का मतलब देर करावे ना करावे, कवन बात भाई, कुल बोला ही कि नाही चाही। नहीं, हमरा ख्याल ना देर होई गवा तो हम मने मने में कोसत हुआ, देरी नहीं होता हो सतीश, वो हमार नंदिया जौन ही पगलटवा रोती है रही है। चला जाई दियो, वैसे सही कही तो तोहरे घर का मनई समझ ही नाई आवते हमरे, हमरे समझ से बाहर है एकदम। केहू का दिमागी तौर पे हालत ठीक नाई है, यही के नाते हम तोहे यहाँ बोलाया बाटिया। वैसे जवन तू कहत रही कि दुई ठो बिटिहनी आए रही तोहरे घरे, अब उन्हरे तोहर जेवरा ओवरा लूट के भाग गई, कुल लई गई कि कुछ तोहरे लगा बचा है? नाही, नाही, देखत हमरा गटइया में, हमरा मथवा पे, और त और कनवा में पहिने हैं थोड़ा बहुत, और कंगनवा बाटे, रुपयो बाटे हमरे पास। अरे बचा है थोड़ा बहुत हमार लई गा है, लेकिन और हमरे बड़की जीजी के, दखिनाही के, राम, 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 दखिनाही त हम ही हुई, मने हमरे ललका जीजी के लइका गई हैं, और हमरे दोनों नंदी के, का बताई, जेरा जार देही बहुत ज्यादा। हमरे घर के मनइन के वजह से ऐसन कुल भा बाटा। इनका लोग पहले कौनो कदम उठाए होते हैं तो काहे आज ई दिना देखे के परत कि नहीं सतीश? हे भगवान, ई त मुनि राम के पतहिया होई ना, ई कहाँ जाती बाटी दादा? आय, कहूँ या मनवा के साथे मिलके भागे वाली तो नाई है? आजकल हम सुने बाटेन इनका घर का बहुत लीला अपरंपार होत बाटे, यही के नाते हमा मुनि राम के लगे फोन लगावे के परी, जरूर लगावे के परी, उन्हें बोलावे के परी, नहीं का पता लागे हमें बतइबे ना करी मुनि राम से, उनका पतहिया उनका मुँह करिया कई के भागी जाए, भागी। लियो हाल, ये मोबाइलवा काहे नहीं मिलत है पॉकेटिया में? नाई लाए हैं, नाई का? यही त रोज रखित बाटा, आज कहाँ घुसियर दिहन? जब टाइम रहत बाटा केहू के पर्दाफाशी करे के, तभी हमारी मोबाइल हमार पीछा छोड़ दियत है, पीछा। माने कि भैया हमार सथवे छोड़ दियत है, सथवे। देख लिया जीजी, देख लिया, अगर हमरे कहे पे ना तुम्हें भरोसा भय रहा है, काने पे ना सुने भरोसा भय रहा, तो अपनी आँखी से देखो, तब तो तोहरे यकीन होई, भरोसा होई हमरे बाती पे। ई दखिनाही कहूँ ना कहूँ भागे का पलानी बनाए है, ई हमन के नाक कटाई दी, हमन के इज्जतिया माटी में मिलाई दी, माटी में। अच्छा एक बात बताई, मनैवा के हुए, ते पहचानत है मनैवा के? ये जीजी हम नाई जानी थी, ई दखिनैया के पहचान का हुआ? नौवा का बाटा, हमें याद रहा जीजी, याद रहा नौवा। अरे हाँ, याद आवा, ये जीजी सतीश नाव बाटा मनैवा का, सतीश। रे हमार दादा हो दादा, ये तो ना बड़ा खेला, हाँ? कहा घुघुट्टा हो, नाई जमत हमन के सथवा तुम्हें, नाई जमत ये हो। आज यह मनैवा के साथे तू भागे का पलानी की है, बिहान का केहू के और के साथे भागब तू। ये हमार जीजी एक बारी भागी जाई तो दोबारा थोड़ी ना तोहरे घरे आई। का बात करत है जीजी, ये एकदम समझ से बाहर। अरे हमरे कहे के मतलब आ बाटा है कि अगर घुघटाई का जाही का घरा छोड़ के, के का पसंद आई का हुआ, तो हमें बतावे, बूढ़ा के बतावे, हमरे बियाह कराई देबे, बीरेंद्र से कराई देबे, एकर डिवोर्स। हाँ, वैसे भी कौन कही बीरेंद्र दूध का धोवा है। लेकिन जीजी चुप्पे चुप्पे काहे जाती है, ये का तो हमन के बतावे के चाही ना। होई सकती है हमन पे भरोसा ना कर पावत हो, भरोसा का टूट गया बाटे टूट, लेकिन ऐसा ही रू गई रू ना तू खैरू पे भरोसा करबू, तो भरोसा टूट जाई बहिनी टूटी, आ संगरी में मुँह फूट जाई। है नहीं तो कही थी है एक नाते लड़का ना के भरोसा ना की है। हमें समझावे कुछ नहीं हुआ वाला जीजी, समझावे को है तो दखिनाही के समझाओ, दखिनाही के। वो भागे का पलानी के ही हम नहीं, हम तो तोहरे मुड़े ठाड़ी हैं यानी। हाँ? चला सतीश, चला, बहुत दूर ही चला। हाँ, काहे नहीं, बहुत दूर, सबसे दूर, यानी कि लोगन से दूर, जवन तोहरे घर वाले हैं, परिवार वाले हैं, सबसे दूर ही तुहें लई चलब। ये तो ही जुरु कई पोते, तोहार हम बूबू न फोड़ दे, हमरा दखिनाही के हमन से दूर लई जा, तू सपना देखा सपना। अगर हमरा दखिनाही के हमन से दूर लई जा कोशिश किया ना, तब मार दे मुँह आई उठाबाओ। हाँ नहीं तो।